नमस्कार भैया, आयो आ रहेन हो आज यहीं दिल्ली। तो हम कहें जब आइन है भाई तो चली मोदी जी से तनी मुलाकात कइ लेई। तो भैया, आप सब जैसे देखत हैं कि ये मोदी जी हमरे साथे बैठा हैं, तो भैया आज हम लिए मोदी जी का इंटरव्यू। तो भैया ध्यान लगाए के पूरा वीडियो देखा जाए। अच्छा मोदी जी, हमरे दर्शकन के लिए कुछ आप कहे चाहत हैं? भाइयों बहनों। अरे मोदी जी, भाइयों बहनों छोड़ा, जवन कहे क होए डायरेक्ट कहा। मैं आप सबसे इतना ही कहना चाहूँगा कि आप सब पनवारी जी को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें, क्योंकि बड़ी ही मेहनत से पनवारी जी आप सबके लिए वीडियो बनाते हैं, आप सबको हंसाते हैं। आप सब जैसा कि देख सकते हैं, इनका शरीर भी कितना दुबरा पतरा गया है। आप सबको हंसाने के चक्कर में बेचारे खुद ही दुबराते चले जा रहे हैं। इनकी वीडियो मैं खुद भी देखता हूँ भाइयों बहनों, और मैं आपसे सच कह रहा हूँ कि इनकी गांव की मीठी भाषा में कॉमेडी वीडियो देखकर मन एकदम खुश हो जाता है। इसलिए मेरा आप सबसे निवेदन है कि भैया बनवारी को ज़्यादा से ज़्यादा आप लोग सपोर्ट करें। हाँ भैया, तो जे हमारी नौका चैनल भाई सब्सक्राइब ना किए हुआ, हाँ तो भैया फट से भैया सब जने चैनल भाई सब्सक्राइब कर दिया जा। हाँ भैया, वीडियो के नीचे ऐसे भैया एक ठी ललकी बटन होए, तो भैया वो ललकी बटन का दबाए भैया करिया कर दिया जा। ओकरे बाद में भैया ऊपर वाली घंटी दबाए दिया जा। अब भैया जो पहले से हो चैनल सब्सक्राइब किए हुआ तो आप सबका भैया दिल से बहुत बहुत धन्यवाद। हाँ तो मोदी जी, हमारा आपसे पहला सवाल ये है, ई बतावा, आपके प्रधानमंत्री बने के पीछे केकर हाथ बा? हमरे गांव देहात में एक ठी कहावत मशहूर बा कि हर सफल मनई के पीछे एक ठी औरत के हाथ होत है। तो मोदी जी, ई बतावा कि आपक सफलता के पीछे कौनो मेहरारू के हाथ बा? अरे नहीं, नहीं, नहीं बनवारी जी, मेरी सफलता के पीछे किसी मेहरारू या औरत का हाथ नहीं है। भाइयों बहनों, मैं आप सबको बताना चाहता हूँ कि मेरी सफलता के पीछे एक भैंस का हाथ है। भैंस का हाथ? अरे मोदी जी, भैंस के कहाँ हाथ होत हो? उनके तो खाली चार ठी गोड़े रहत है। अरे, अरे बनवारी जी, मेरा मतलब है मेरी सफलता का कारण जो है वो एक भैंसिया ही है। ई कैसे हो मोदी जी? भाइयों बहनों, जैसा कि आपको मालूम होगा कि मैं पहले चाय बेचा करता था, तो जो चाय मैं बनाता था वो दूध मैं अपने भैंसिया से गार के लाता था और चाय बेचते बेचते उसी के पैसे से मैं पढ़ाई किया अपना और मेहनत करता गया। और आज मैं, ऐसा कि आप लोग देख सकते हैं भाइयों बहनों, आज मैं पीएम बन चुका हूँ। यार भैया, भैंसिया तो हमहू राखे हई हो, एकदम प्योर मुर्रा नस्ल के भैंस राखे हई भैया। हे भगवान, हमहू के प्रधानमंत्री बनाए देता हो तो भगवान तुमका भैंस के दूध प्योर एकदम पेड़ा हम खवाइत। हर महीना हम 5 किलो पेड़ा तुहें चढ़ाइत। हमें प्रधानमंत्री एक दाएं बनाए देते। अरे बनवारी जी, किस सोच में पड़ गए आप? अरे, अरे, कुछ नहीं मोदी जी। अच्छा, ई बताओ मोदी जी, जवन तू चहिया बनावत रहा, तो हमा केतना पानी और केतना चीनी और केतना दूध, केतना चाय पत्ती, किस हिसाब से डारत रहा हो मोदी जी? अब सुने ही बहुत तोहार चहिया मशहूर रही राजू। हमसे तो कब्बो सही से बनबे नहीं करत चाहवा। हाँ हो, कब्बो ज्यादा मीठ हो जात ससुर, तो कब्बो मीठे नहीं रहत। अच्छा, तो क्या बनवारी जी, आप भी चाय ही बेचते हैं क्या? अरे, हम चाय फाय नहीं बेचित हो मोदी जी, वो तो खाली वही मेहररुआ ताय अपने बनाइत हो। हमसे तो बनबे नहीं करत हो मोदी जी, ये ताय रोजे चार गारी और सुनात हमारे मेहररुआ। ये तो बड़ी अच्छी बात है कि आप नारी का सम्मान करते हैं। हमें आप पे गर्व है बनवारी जी। तोहार गर्व का तेल लगावे, जैसा हम सहत हई तो हमहिन जानत हई। यस मारत भाई हमार मेहररुआ, अरे भाई झाड़ू बेलना जौने मिले तौने लेके भाई एकदम पीटे लागत है। हमारे ऊपर जस बीतत बिया भाई, तो हमहिन जानत हई। इन तो खाली यही दिल्ली में बैठा है, इनका का पता मेहरारू के दर्द का है। भाइयों बहनों। अरे मोदी जी, तोहार फिर भाइयों बहने शुरू होइगा। अच्छा, ई बताओ मोदी जी कि जौन देश में इतना बेरोजगारी बढ़ी है, तो बेरोजगारी के लिए कौनो योजना निकाले है कि नहीं? बनवारी जी, योजनाएं तो बहुत हैं, बेरोजगार भाइयों के लिए बहुत सारी योजनाएं हमने निकाला है। जैसा कि अगर आप पकौड़े बेचते हैं तो भी एक समझ लीजिए रोजगार ही है। पकौड़ा क तो बात ना किहा मोदी जी, पकौड़ा तल के बेचिहैं लड़के? इतना पढ़ लिख के लड़के बच्चे घूमत हैं डिग्री लिए, तू कहत हा पकौड़ा तले। एक दाएं तोहरे कहे से हम पकौड़ा के दुकान लगाए रहन, कहे रहा पकौड़ा तल के बेचा, हम लगाए देहे रहन दुकान। सारे हमरे गाँव वाले कुल आए, सारे उधार में सारे कुल खाए चला गए। प्रॉफिट के तो बात छोड़ा, वहमा जवन हम पूंजी आपन लगाए रहन, वह डूबी गए पकौड़ा के चक्कर में। अच्छा मोदी जी, ई बतावा, बहुत भाषण में हम सुने हई कि तू कहत हा कि हम पहिले बहुत गरीब रहन, बहुत गरीब परिवार में पैदा भा रहन। अगर पूरे में तू गरीब रहा, तो ई बतावा, पहिले जवन गोली मिठाई मिलत रही, वो चवन्नी के कै ठी मिलत रही? ई सवाल के तू जवाब दे दिया मोदी जी, तो हम जान जाब कि तू सही बोलत है। भाइयों बहनों, अरे नहीं, बनवारी जी, बचपन में मुझे गोली मिठाई तो बहुत पसंद थी। मुझे याद है, पहले गोली मिठाई चवन्नी की चार ठी मिलती थी, अठन्नी की आठ ठी मिलती थी। और गोली मिठाई खाने में, सच में कह रहा हूँ बनवारी जी, बहुत मजा आ जाता था। अच्छा, ई बताओ मोदी जी, लमरचूस खाया है कि नहीं, लमरचूस? बनवारी जी, लमरचूस भी हमने खाया है, गोली मिठाई भी खाई है, और तो और आइसक्रीम जो होती थी, वो भी हमारे यहाँ पहले 4 आने की मिलती थी। बचपन में हमारे घर में बहुत गरीबी थी। मुझे अब भी याद है, जब हमारे गांव में मलाई वाला आता था, पाँ पाँ करके हारन बजाता था और हम अपनी माँ से कहते थे कि अम्मा, पैसा दे दो, मलाई खाना है हमें। लेकिन पैसों की कमी होने के कारण हमारी माँ जी हमको ये कहकर डांटती थी कि उस मलाई में क्या पड़ा है, मलाई खाने से पेट में क्या पड़ जाएगा। अरे मोदी जी, अरे मोदी जी, तू तो हमरे बचपन का याद ताजा कई दिहा। बचपन में हमहू बहुत नंगात रहन मलइया खाए ताए। अपने बाबू से पैसा मांगत रहन मलाई खाए ताए, नंगात रहन खूब लोटइ लागी, लेकिन हमार बाबू बहुत डांटत रहे हमें। हमार बाबू बहुत डांटत रहे हो मोदी जी, कहत रहे, "भाग सारे, मलाई वलाई खाए से कैंसर होइ जात है, ओहसे किडनी फेल होइ जात है।" उ बात सोच के तो आज हमरे आँख में आंसू आइ गए। यो किस दिन रहा। कोई बात नहीं बनवारी जी, अब वो दिन चले गए हैं, अब अच्छे दिन आने वाले हैं। का हो मोदी जी, अच्छे दिन, अच्छे दिन, अच्छे दिन करत करत इतना साल भइया, कब आए तोहार अच्छा दिन? आ जब हम मरी जाब तब तू अच्छा दिन लइके अउबा? अरे बनवारी जी, आप चिंता ना कीजिए, जल्दी ही हम अच्छा दिन लेके आएंगे। जल्द ही आपके अच्छे दिन आने वाले हैं, क्योंकि जितने भी भाई बहन ये वीडियो देख रहे हैं, वो आपको बहुत प्यार करते हैं। भाइयों बहनों, इसी पर मैं दो पंक्तियाँ कहना चाहता हूँ। लाखों करोड़ों दर्शक, बनवारी जी सुनिएगा, कि लाखों करोड़ों दर्शक आपको चाहने वाले हैं, कि लाखों करोड़ों दर्शक आपको चाहने वाले हैं। ये संकेत है उस विधाता का कि आपके अच्छे दिन आने वाले हैं। अरे वाह, वाह मोदी, वाह मोदी जी, तू तो जमाए दिया हो एकदम। अब तक तो खाली तोहार भाषण सुने रहन हो मोदी जी, आज तो तोहार शायरी सुन लिहन। का गजब शायरी मारे तू तो। अरे बनवारी जी, हमें तो शेर शायरी में महारत हासिल है, कभी अगली वीडियो में सुनाएंगे आपको। अच्छा ठीक है हो मोदी जी, फिर कब्बो मिला जाए तो तोहार शेर शायरी सुना जाए। तो भैया अगर वीडियो आप सबका तनिको नीक लाग होए भैया, तो भैया वीडियो के लाइक कर दिया जा और एका खूब शेयर कर दिया जा भैया। और जो भैया चैनल अबहीं ना सब्सक्राइब किए हुआ, वीडियो के नीचे भैया ललकी बटन होए, वो बटन का दबाए भैया चैनल का सब्सक्राइब कर लिया जा और ओकरे बाद में घंटी दबाई दिया जाए भैया। कमेंट वमेंट करा करा भैया, किस वीडियो लागत आपका। हाँ भाइयों बहनों, आप लोग बनवारी जी के इस नए चैनल जिसका नाम है बनवारी काका की कॉमेडी, इस नए चैनल को आप ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें, इसे ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें और चैनल को सब्सक्राइब करें।